पानी उनी पी ले जा। पानी उनी पिए जा। पानी उनी पी ले। अरे, अरे, का मर्दी खड़ा भैया, लड़कवा एकदम मर खपाई, देखा था का? हाँ? अरे हे रजुआ, अरे सारे घर में कौनो देखात उखात ना रजुआ। अरे सरवा कौनो है ना। का बाबू? अरे तैयार उयार होइ गया, जूता उता पहिन ले। कहाँ जाई बा? अरे चले वो लड़की देखे। हाँ? कहो बाबू, का कहीं लड़की है, भैया मांगने आओ। भाग भोसड़िया वाले, लड़की ससुर एकदम लाखों में एक बा, एकदम हीरा हीरा है। कहो बाबू, हाँ, हाँ, हमने पहन तो कोई नहीं। अरे सारे तू तैयार उयार हो तू। गुरहुआ, ए गुरहु बेटवा, अरे हे गुरहुआ। अरे बाबू, का बाबू? वाह, ढाई रे, भैंसी गोरू तनी चारा वारा डाल दे, और बकरी तनी पाटी उटी लिया डाल दे, ठीक बा? तनी हम जाते हैं लड़की देखे। हाँ, बाबू, हम आऊ, चलो बाबू। अरे ससुर का जाबे, काहे ढबे बिगड़वाए रहे, मैं यह बिगड़ गया तब तो, हाँ? बाबू, हम आऊ जाए। अरे गुस्सो उस्सो दिन हलक, जाते तोरे भी ना देखे। अरे बाबू, मना लिए जो हम सदिए न करें। अरे हे, धनिया देख, गुस्सा, ए, टेंशन उंशन नहीं ले, तैयार हो जो। तैयार हो जो जाने। जा तैयार हो जाओ। हाँ, जो तैयार हो सही जाओ। बाबू? हाँ, सही में। अब यू गए, यू आए। बाबू आई गए। अरे बड़ा हल्दी तैयार हो गए रे। अरे है शेरवानिया, अरे के रहा दे हो त बियाहन चला हो त पहिर के। हाँ, अब हाँ खराब हो रहा हो गया। पुरान हो गया बाबू। पुरान ना, अरे कुछ पैसा उसे बचाए रहबे के काले से पहिरे चला रहा है, हाँ? न, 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 पुरान हो गया। पुरान हो गया? हाँ, पहन के जाओ। चल अच्छा पहिर चल। ए रजुआ, ऊ बुला ली टेंट। हाँ। अरे, हाँ। तैयार वैयार होइ गए का? हाँ। बड़ा सेंट उंट मारे है, महकत है रे। शादी होता। भाई, हाँ। हमरा होई। चला अच्छा है। अब हाँ, बात कही दिन कला, चला लेटा होता। चला। अब शादी होता। चला। अरे, अब हाँ, मिलन जुलन चला, वही चला, मिले जुले। अब चला। शादी होता। करे त ये सजते है, मेहमान आ गए दुआरे। बच्ची उच्ची से कह देना, पानी अरे, दे दे। बच्ची उच्ची से कह देता है, जल्दी से भेजवा पानी दाना, आओ, आ गए मेहमान दुआरे, झट से आओ। का रे? हाँ बाबू। ई रोडवा जाए कि ई रोडवा जाए? ए बाबू, हम लगा ना सीधे जाए। सीधे रहा जाके है यार। अरे, वो एक लड़का दिखाता। हाँ, नहीं, बुलावा, बुलावा। ए बच्ची, यहाँ आओ तो। हमार शादी होता। अरे, हम बिड़वावे चला है। कहत रहे, लोग ई घरे जाए के रहा, कौन रोड जाए? चला, यही घर है, हमार घर है। वही उनके घरे का, का? हाँ, चला, चला। अरे, तब चला, जब मिल गया, लिया चली। अब चला। चला जी, चला जी, यही घर है। यही घर है? कब्बे से इंतजार करत है हमसे। चला, अच्छा, ठीक बा। अब बैठ जा। अरे, तनी आराम से बैठे। खुश रहे, खुश रहे बेटवा। खुश रहे। भाई, आवे, इधर आए। मेहमान आई है। हाँ। कायदे से रहे। हाल चाल ठीक ठाक बा? हाँ। ठीक है, ठीक है। कैसे, कैसे आया रास्ता पैड़ा? रास्ता पैड़ा ठीक है बा। पैदल आए है। अरे सारे घोड़ा साथ हैं, चुप मार रहा है, नहीं तो बात कहीं कुल गर्मी है का? कोहाट रहे रोडवा रोडवा बनत का? हाँ, बनता। तब आई देखे जेसीबी उसीबी लगा रहा सर। हमार बाबू वहीं गिर गया रहे। अरे ये तू बता, आप कहीं रे भाई समझे, मार दे। अब सब ठीक बा, तबियत पानी? हाँ, तबियत पानी ठीक बा। चल। ए बाबू, अरे लड़की उड़की देखइबे कि नाहीं कि ऐसे लिया का है? अरे घोड़ा के साथ ही शांत रहे, भले जिन बने वहाँ आराम छोड़ न कुल। पानी उनी पी ले है वहाँ, तब देखे लड़की आराम से। जा रे, जा जल्दी से पानी उनी लेके आओ, अपने दीदी के लिए आया, जा हाली से लेके आवा। अरे का घोड़ा के साथ? ए, सही बैठे, मेहमाने आए। गोड़ पिरा बाबू। ई नाटे ना लिया क्या होता है के? वो नीचे कर, जाए घर आराम से बैठे। ये क्या पानी उनी आई है, पिए जाए। अरे तई चुप मार हे। बैठो, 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 बैठो। बैठो, बैठे हैं। अरे। कब रे, हे, कब रे? अरे, कैसन बेहोश होई? बाबूजी देख के बेहोश हो गया। अरे, कैसन गैस्ट्रिक उस्ट्रिक और का है, हे? पानी उनी पीऊ। पानी पी भैया। का रे हे भाई, ई पागल हौ का सरवा? दू ठे चुन्नी बांधे बाटे और दीदी के देखते माने ना बेहोश होइए। सारे उन्हें मोर दिमाग का सारा ये टाइप है शेरवानी। हाँ, एकर कुछ इंतजाम करे के पड़े। हाँ, और का नहीं? अरे भैया, पानी उनी पिए जा, पानी उनी पिए जा। पानी उनी पिए जा। पानी पी ले। अरे सारे का उठ मंडी फाड़ा, भैया, उठ मंडी फाड़ा है। एकदम हैं? बिगड़वैया है का? हैं? आराम से, ए, बैठे बच्ची, बैठे। जना भैया, कब पाया पानी पिए है? पानी पी ले। लड़का तो भैया अरे हे! देखाता। अरे सारे टाइम। कुछ ना बाबू, कुछ नहीं, या पानी, या। हाँ, पिए जा, पिए जा। फिर मत दो। अरे भैया, तोहार लड़का पागल हो का? कुल हमरे ऊपर थूक थाक देहेस, देखत है कुल। पागल है। देता। अरे ग्वारी ना देता, वहाँ ता गोड़ धरे बिना। ए, बैठ सही से, बैठ सही से। वो दू दिन साइड भाई बकलोलवा, अरे तैं ने। ओ भैया, तू पगलाई है, गंगाराम, यू पगलाई है बा। ए, तनु शांत रह, उठबा नहीं जिन मचे। ये लड़का तोहार ठीक ना है बा। हाँ, पागल ना है, शादी करे। शादी करे आई है तो ऐसे पगलाई के शादी करे आई है। अरे घोड़बा सारे। ए बाबू। शांत रहो, कहा भाई, हाँ, समझ में ना आवत का? शांत रहो। ठाट बाट से। लड़की बहुत मस्त है। अरे तब देखे है ना, शांत रहबे तब हो शादी बियाह। ये बड़ी खनबा तो भाकू बोली लगी, लगी मार। हम अकेले लिया जाके बात करिए। रुका रे घोड़ा सार पूछा था, रुका रे। कहा था ई? लड़कवा कहा था, लड़की के लिया जाके अकेले में बतियाए के। हाँ? ले जाए, बात कर ले, लिया जाए, बात कर ले। हे, ले जी, तोहर बर्तन धरा उठाए को रे। घरे लिया जाए। अरे घरे ना सारे, गड़िया तई अड़वा लिया जाए, जौन पूछे को तो आराम से पूछ ले। अरे बात करे कोई कर ले, तोहर घरे में बियाह शादी ना किए, तोहर घरे हम दे दे छूट लिए, चला जाबा मनमानी। चल, चल। ऐसे का हो जानत हो? लड़का लड़की समझ नहीं अपने में ना, तो ठीक रहत है। ठीक बा, समझ ले लड़का लड़की, लेकिन तोहार लड़का हमें कंडम दिखा। कंडम दिखाता? हाँ। अब हाँ, तोहार लड़की खुदे बताए, हाँ, तो कैसन बा, कैसन ना। के मारे तो भेजे है कि जाए बतियाए ले, हमार बिटिया बतैबे करे, लेकिन तोहार लड़का हमें देखे में भाई कंडम ला। ठीक बात है। हाँ। हम तोसे बहुत प्यार करी थे। अच्छा? हम तोका देखे ने, तब हमसे तोसे प्यार हो गया। एक चुम्मा दे दे। नहीं, शादी के बाद ही है। का? शादी के बाद। का बोलो? ए, का बोल? चुम्मा न देबे त हमें लागत रड़ुए मर जाबे। रड़ुए मर जाबे? चुम्मा दे, नहीं त हम रड़ुए मर जाब। नहीं, शादी के बाद देब। नहीं। नहीं, हमको शादी के बाद। चुम्मा चाहिए। नहीं, शादी के बाद। नहीं, हमको चुम्मा चाहिए। हम हमारे आड़े आए हैं। ए, तू बकलोला नियन काहे रोवत है? बतावा, हमें चुम्मा देबू कि नहीं? नहीं। हम ना करत शादी। पाल देबू? हाँ? देबू? अच्छा, हमसे शादी करबू? नहीं। हमसे शादी कैला? नहीं, हम ना करब। कैला? कइ लेबे, अच्छा, ठीक। अच्छा, पापा से कह के अब हाँ करब ना शादी? हाँ। हाँ, अब हाँ कह तब चलब ना? तो हाँ। चुम्मा देबू ना? हाँ। दे। हाँ, चल, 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 जल्दी से शादी कर ले। चल, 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 भाग के चला, शादी कर ले। देखा, कहा था ई, लड़की लड़किया के हाथ मिले और दहेज में हमके देखा कुछ चाहे हो है न। खाली एक चैन दे दू, एक अंगूठी, एक पल्सर गाड़ी। चला ठीक बा, दे दे, बाय, बाय, बाय। खाई खा। का? माई, हाँ? जानते उ लड़का से बने मांगा चुम्मा। ठीक है रे। दीदी से। हाँ। तो हमें लगे तुम बगलन ढवाए। बगलन ढवाए? और का नहीं? का हो रे? का कहत है? हाँ माई, सही कहत है। का कहत है सब? ए बाबू, हमने अबहीं शादी करे। अरे सारे, अबहीं शादी करबे? हाँ। अबहीं दे जो कर जाए। मार के भगा, भगा, मार। का बा? कैसन, कैसन? का रे, कैसन? का बा? हम बियाह ना करब। का बा? तू हमरे लड़की के लेके आए, पागल है। और कौन है? पगलंटे के लेके आए, बियाह करे, तने बड़ा बड़ा घुमाए है, दहेज मांगत है। ए, चल, ए, चल, दहेज दे, पगलंटे लड़के लेके आए, भाग। जा, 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 जल्दी जा, जा, जा। बगड़वा सर। जा, लेके आई है पगले लड़का से बियाह करे। कहाँ थे घोड़ा सार, कहाँ थे सारी बुझे बिगड़वाए रहे ना? हाँ? माने ना, माने ना सार। हाँ, या करा घोड़ा सार शादी, हाँ? इतनी बढ़िया लड़की खोजे रहे ससुर, हाँ? अरे, मारो हाँ ना, चल घरे, चल, चल। लागत अब रड़ुआ मर रड़ुआ मर जाए, चल ससुर। हाँ।